ला भौजी, चबिया दा, पहुँचा दे। काहे चबिया दी? चबिया हम दे रहे, जो लेके चला आए हियाँ। अरे भौजी, उतनी दूर यार चल के जाए के परे। पैदल जैसे लेके आ रहा, वैसे लेके चल के पहुँचावा। चला, ठीक है। हाँ, लेके चला। भैया जिन बताओ ना, हमार बहुत बेइज्जती हो जाए। ऐसन काम करत रहा, बताओ भैया। नहीं, जिन बताओ। चला, साइकिल पहुँचावा हमार पहले। हाँ, चलते भैया, चलते। तई चबिया दे तू, कतौ घूम घूम के चला। ऐसन लेके चला। ऐसे लेके चुराए लेते, बतावा ता चोर है कि ना है? चला भैया, ठीक, चला, पहुँचा देते हैं। हाँ, चला। बड़ी वजन यहाँ, चबिया दे दे तू। लेके चला ऐसे, वजन तब ना नजर आवत रही ही। चला। बहुत गर्मी लागत है यार, तनिको हवनो ना चलती है। साला हिलावे फवनो तनिको नहीं लागत है, बड़ी गर्मी है। दिमाग ना काम करता है यार, कहाँ डाका डावा जाए, कहाँ चोरी करा जाए। कहीं हवा ववा वहीं चलते तो बढ़िया दिमागो काम करत, कहाँ चोरी करे गया है। साला हवा नहीं चलती है, दिमाग ना काम करता है। एक तो हमारा सथियो आज पता नहीं कहाँ बा, दिखाता ही नहीं बा। मुलमुलवा कहाँ चला गा सरवा, आज देखात ना है, रोज अड्डा पा ही जात रहन। चलिए एक बार देखी कतहूँ होए तो। यार, ई कहाँ से मनीषवा आवत है? एका त इतनी देर से हम हेरत ही, देखातो ना रहन, आवत बा, आ जाए तब। चली यार, मुत्ती लगी, केउ देखात ना, यहीं कैली बढ़िया। अरे यार, ए भैया, ए। ये यार। अरे यार भैया, ऊपरा ही हम, ई का करे जात हा तू? कस बे मुलमुलो, तो ऊपरा का करता है? असल में यार, बहुत गर्मी लागत, यही मारे ऊपरा बैठा ही। मेन चीज ढेर दिन से हाँ। अपना सुकु यार चोरी करते ही छोटी मोटी, आज सोचत ही बहुत तगड़ी चोरी करे खातिर, ही मारे ऊपर बैठ के सोचत ही पेड़े पे। ऊपर बैठ के सोचता है? हाँ, निचवा हवने ना लागत रही, दिमकवे ना काम करत रहन। अबे ऊपरा कौन हवा चलत है? अरे ऊपरा हवा लागत यह है यार, थोड़ा थोड़ा लागत यह है। लागत तो हियाँ ना आया, हुआँ लागत यह का? हाँ, लागत यह है हम हल्का आई का बे? आव, आव, आव। अच्छा, रहा दे, पेड़वा टूट जाए, कमजोर है। कमजोर है यार, लेकिन। रुका, उतरी देखी कहानी, तो एक ही चीज बताई, आज कहाँ डकैती करे क्या है? आओ, उतरा, बताई, रुक जा। पैसा ना आया जेबा में। हाँ। अरे यार, देखा नहीं, गिर उठ जाई। आओ, आओ। तै उतरा, हम कूदब, नहीं जाए दे, जिन, हटा तू। अरे भाई, मुलमुल, ओ मो, काका, मुलमुल तो हमारा नाम हुआ है यार। हम कहत ही, हाँ। मनीष, हाँ। आज सोचे ही हम एक ही दिमाग तगड़ा। का सोचे है? चला, ओका तो बात बताओ, आओ, चला जाए, बताई। चला। चला, बड़ा दिन बाद आज गाड़ी ले लीन, कहूँ आवे जाए के होत रहन त गाड़ी दूसरे के मांगे के पड़त रहन। आज गाड़ी निकरवाए लीन, इतनी देर होइ गई, पता नहीं गाड़ी लइके आवत काहे नहीं है। चला, लइके आवत हुइहें, चलते ही घरे हम पानी वानी पिए। गाड़ी नई नई खरीद लिहे बाटे न, ना तो हमका मिठाइयो खवाई न कुछ। चली इनकी है बताई, जल्दी चली, नहीं पता लग कहूँ और चली जाई। इतनी देर होइ गया, अबे आए ना, हम घरो पहुँच गए। सही रुका। का भा? जौन बताए समझ में आई एकदम? हाँ, एकदम समझ में आई गया है। का समझ में आई एकदम, हमका तई बतावा तो। अरे हाँ, खाना खाए ले तो चोरी करे हुए। का तू समझा इतनी देर से? तो और का समझी? अरे यार, हमारे कहे के मतलब है कि बढ़िया चले हुए, पहले चोरी करे हुए, ओकरे बाद जौन कुछ मिले मिले, बाद में खाना पीने के देखे हुए, तो पहले जाते ही मान खाना के हुआ। अच्छा, बाद में खाना देखे का है? अरे बाद में, हाँ, बाद में खाना वाना खा के पहले चोरी करे चाहे। चला ठीक, पहले चोरी करेगा ना? हाँ, चला। चलाओ, चलिए। अब समझ में आई ना? हाँ, चला। अरे यार, बहुत सही चीज मिली, दुनो चीज के जरूरत रही। वाह यार, टोपियो नहीं रही, टोपियो ले ली। साला बहुत छोट ये है का यार ई? चश्मा ठीक है कि नहीं? वाह यार, गजब का चीज मिली है, एक नंबर। साला होतो नहीं है हमरे, देखी तो सही लागत है लगभग। चली गड़िया उनको पहुँचा दी, बहाना अच्छा लागत है देखे में। का यार मुलमुल, काहे तो जूता पहिने यहाँ? अरे यार, इही के मारे तू बड़ा चोर ना बन पावत हा। जूता ये बिना पहिरे ही ताकि केहू शक न होए कि अपना से चोर है यार, ठीक। ऐसे शक न होए? लहास बढ़िया, जब बराते में जाबे त कहाँ शक होए? हाँ, ई तो है। चला, हमहू चला, अगुआ चल दे, हमहू चोराइ लेब जुतवा। अब तू काहे ना पहिरा जुतवा? हमरे जुतवे ना आया है यार। चला सारे, इतना चोर, यही के मारा जे चोरी करे गए रहे, कहत रहे पुरान तई जरूर है, वो उठा लत, कहे नहीं रहा दे। अब नया चला, कोनो चोराए हो ना, चला, ठीक है, चला। आवा, चला। हाँ, चला। ए भैया, तई रुका तो। कैसे यार, तू सुबह ही हुआ घूमत रहा था का? अरे यार, हमार सबका कमवा वैसे ऐसे घूमत रहे, कहत ही। हाँ। कैसे चश्मा उश्मा लगा लेहा का नया? हाँ यार, अबहिन लेहे का 200 रुपये के। टोपियो लेहा का? हाँ यार, टोपियो खरीदे की। यार, अपना से इतना बड़ा चोर होइ के खिसारी का आज तक चश्मा ना ले पाए, इनका दिखत रहा चश्मा उश्मा लगाए के। बड़ा वीआईपी दिखाता है यार, चश्मा उश्मा लगा ली ना। और का? बहुत जमात है यार तू भैया। कंपनी के अटे, अगर केहू बताओ ना तो कम से कम 2000 रुपये चश्मा बताओ। लेकिन तू सुबह आपस का आदमी है, धंधा वाले जानते ही कि हाँ तुझे का करत है, यहीं पे तो बता दे सही चीज। चुप रहा भैया यार, जानते हैं, सब कुछ जानत, चोरी उरी करी तो तुमको बोले का जरूरत है? चुप रहा, यहीं पे तो हम तुम्हारा नाम ना लेना कि हाँ चोरी करता है, इनका कहीं धंधा पानी तो अरे चुप रहा, दीवालों कान होता है, इससे ना कहा करा। ये पेड़ पौधा है, दीवाल नहीं है। का यार भैया यार, हमारा सबका धंधा डाउन करता है यार, नई गड़िया कहाँ पे ला तू? अरे यार पगले है का, अपने सबके ऐसे समझता है? दूसरे के अटे पहुँचा जाते, गौनक लेहे बाटिन, उन्हें ले जाते पहुँचावे। गौनक लेहे बाटिन? हाँ। गौनक लेहे बाटिन, का समझ्या? अरे एकदम हम समझ गए, चला गया लड्डू खाना गौना में। लड्डू ना खाए का, हमार कहे के मतलब है, ये नई गाड़ी लेहे हैं, चला पेल दी, कुछ दिन का छुट्टी हो जाए। हाँ यार, छोट मोट धंधा कर के बहुत चप्पल जूता चुराए, मारो खाए यही, हाँ। बड़ा हाथ मारा जाए। हाँ, एक आध 2-3 महीने की छुट्टी हो जाए। हाँ। चलते भैया, उठ जाए आराम से, बढ़िया एकदम ना। हाँ, हाँ, ठीक है, फिर चला। अपने धंधा पानी में लगा रहा जाए, लेकिन देखे यार, तनी ध्यान दे, ठीक, हम चलते हैं। अब बरात उरात न जाबी है, गाड़ी ताड़ा, इहे मारा जाए। चला, ठीक। चली हम? हाँ, हाँ, भैया, चला। चला, चला। हाँ, ठीक। इहे पहुँचा ले दे बस। अब हाँ, लेट न करा, इसे बैठे चला चली ना, सीधे उठाए लेट। ऊपर सामान उठाओ गया, आवा। चला, चला। कुछ तो सारे बात कर रहे हैं। इतनी देर होइ गई, गड़िया कहाँ लइके चला गए, अबे पता ही नहीं लागत है। हम अपने ससुराल नहीं चला गए। इतनी देर तू कहाँ रह गए रहे? अरे कहाँ रह गए रहे, गड़िया लेके उतर रहे हैं। इतनी देर होइ गई, का करे लाग गया है? अरे का करी, नई गाड़ी आटे, आराम से आवे पड़ता, तई रे बचाए गढ़वा गुठी में भारा ही पड़े, कहूँ गिर जाए, खरोंच उरोंच लग जाए तो फिर बाद में हमका कहबू कि ऐसा होइ गया, वैसा होइ गया। हम पैदल चल गया इतनी दूर, तू गाड़ी लेके नहीं पहुँच पाया। ला, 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 अपन गाड़ी मिठाई खोबू, पहले और रहने दे लागू, ले पकड़ा। चाबिये मिल गई ना? हाँ, मिल गए। मिठाइया ले आवा हमरे बरे। मिठाइया तो लियउबे नाहीं भए। अच्छा, अच्छा, इसे काम करा, जो गड़िया पहुँचे, हमका पैसवा दे दे हमका हमार। अच्छा, यहीं खड़ा रहा, लेके आवत ही हम। ठीक है, जल्दी लावा, हम यहीं बाटे। अरे यार, मेहररुआ बड़ी खूबसूरत लाग रही है, लगे देखे ना रे, बहन तो यार बड़ी जमत रही है यार। कहीं मुँह और जमा ली, बताई। आवे तो थोड़ा एक नंबर मांगी थी इनसे हम। आवे दे। ले पैसा। ऐसे करा? हाँ। पैसो रखे, अपन नंबरो दे दे तू। का करबे नंबर? अरे, तई अच्छी लागत रहू देखे में, ढेर दिन बाद देखे, तुमके नंबरो दे दे तू। तू अपन काम करे आया है, काम करा, चला जा हियाँ से, नंबर ना देबै तो। अरे, उ नंबर उस ना कहती कि हम तोसे नंबर मांगनी, मतलब कि हम काम वाम लागत है, तू फोनो ना करबू, कैसे फोनो करबू हमें लगे? के है जौन तो लगे हम फोन करब? अरे भाई, गड़िए पहुँचाए तो है ना, तो मान ला फिर तोका गड़िए के काम वाम पड़ी, हमरे लगे फोनवा करबू, तबे तो गड़िया उड़िया ले जाए सर्विस उर्विस करवावे रे। का तुहिन यहाँ का केहू को कहि देबै हम? ऐसा है कि लाओ पैसा दे हमका। हाँ, ला पैसा जा। पता नहीं कितना जने हैं इनके लगे। हाँ, जा तू जा। ठीक है, हम जात ही। गाड़ी छोड़ दे, और जा। उससे भी खूबसूरत लड़की केहू मिलती नहीं, चली हम दूसर फंसाई। का यार, ये गाड़ी है का? ए, का तोका दिखात ना, नई गाड़ी है ना बाटे। हाँ, चली ले चला जाए, चला जाए। रुक जा, पहले देख ली भौजी अंदरवा है तो नहीं, नहीं नीचे उतर जाइए तो। हाँ, देख ला, तो जुगाड़ करे, तोड़े उड़े के ना लाख हो। लाख नहीं बा यार। लाख नहीं बा? ढनगना के हियाँ से लेके चले क्या है, बाकी वहीं अड्डा पे खड़ी करे क्या है, ठीक? चला, ठीक है। जहाँ इकट्ठा करके कोनो चीज खड़ी करी थी। एकदम नई है गाड़ी, ये चेहरा और एकदम, हाँ, नया लागत है यार। चेहरा वहरा एकदम मस्त दिखाता है गाड़ी में। हमारा चेहरा देखबे यार। हाँ बे, एकदम मस्त दिखाता है। हाँ। क्रीम ये काहे ना लगाए बे ते आज? अरे यार, क्रीम अब ही चुक गए रही। छोड़ा उ सब यार, चुरावे आए गाड़ी, हाँ, क्रीम। हाँ, तो यहीं रहा, हम देख के आवती भौजी अंदर आहत नहीं। हाँ, जा देख के आवा तू। यार, देखाती ना है। अरे यार, देखात है ये नहीं बाटी। अरे यार, भौजी कहाँ बाटी? तो अपने घरे में बड़ देखाती ना। अरे का भा, का भा? का चिल्लात यहाँ पे यार? काहे मारत है यार? कबे ते हियाँ रहे त का करे, हमरे पिछुआ चला आए ते। डेरवा दे यार, काहे इतना तेज? अरे हम कहे के आई कि बाप। हमार खुदे बड़े तेज डर लगा यार। ते यही गाड़ी लाए रहे, ठीक? अब एक बार फिर देखा जाते हैं। अब यहीं आए ना। चलो, ठीक है। डेराइ गए इतना जोर। तो मार दे। अरे यार, तो भौजी आवत ही है। ई का झांकत हा चोरक नाई, हाँ? अरे भौजी, कुछ ना आए, हम देखत रहे अंदरवा है कि ना आए। ए गड़िया के लगे का करता है? कुछ ना, मैं जे चेहरा ओहरा ना देखे बाटेन, नई गाड़ी देखे ना बाटेन ना, उहे ध्यान से देखत है। अच्छा, लेकिन का करे आए हो दूसरे दिन? अरे सुने नई गाड़ी लेहू भौजी, उहे मिठाई उठाई खाए आए ही। अबे मिठाई ना मंगा है, हाँ, नई लेहे गड़िया। हाँ। इहे गड़िया चुरावे का है ना? का कहता? कुछ ना है भौजी। अरे वह तुका इतना मार मारब का जरूरत है, हमरे सामने चिल्ला के इतना जोर जोर। ऐसे चिल्लाए के ना आया है। हाँ, अरे उ कुछ और कहे चाहत रहे, मुँह से निकल गयो गलती से। कहूँ गड़िया मत ना चुरावे आए हैं तू सब जने? का भौजी, गाँव में खुद तो लगता है गाड़ी हम चुराउब, हम सब इतना अच्छा काम करित बाहर, बढ़िया एकदम बिजनेस वाला काम करित। देखा तू कितने कितने पैसे एक बैग लेके आई थी। काहे झूठ बोलता भैया, यही तो कह रहा गाड़ी चुरावे का। नो, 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 नो। ये दाब देवे का जान ले है। तू ही तो कह रहा यार मुलमुल। हाँ, कहे रहे यार, लेकिन ओकरे सामनवा काहे चिल्लात, अब देखत ना निकल जाइन। अच्छा, अब पलटत हा लेकिन बात अपने। हाँ, पलटत ही, तू भाई पागल सारे खड़ा रहा ही, ठीक? का बरबरात हा दुनो जने? कुछ ना भौजी, कहत ना यार, भौजी नई गाड़ी ले लीन, और ओकरे बाद मिठाई नहीं खवाइन। अबही संझा मंगाउब मिठाई ना, तो खियाउब। अबहिने लेते आवा ना। अबही कहाँ जाबे हम? अच्छा भौजी, तुसे एक बात कहवइया रहे है। का? मैं जिसको बात कहा यार, कहते हो जौन डब्लू है ना? हाँ, हाँ। जौन तोहार गड़िया लेके आए हैं। हाँ, लेके आत रहन, का भा? ओनही तुका बोलावत हाँ तई के। काहे बरे वो बोलावत, हम तो आ रहन हैं। अब पता नहीं, जा देखा भौजी के थोड़ी ना बोलावत हुई है। काहे बरे वो बोलावत, हमरा ना समझ में आवत। जा देखा, बाद में पता चले, जा। अच्छा, ठीक है, जात ही। हाँ, जा। आओ जिन तई दीजिए बात, मतलब तई दीजिए जिन, आओ जा। का मुलमुल? हाँ। ई का कहा था यार, वो कहाँ बुलाए रहन? बुलाए ना रहन, सारे झूठ बोलते हैं, गड़िया चुरावे क्या है, वहीं जानते हैं, आज अगर मौका ना मिले ना, तो पता लगे बढ़िया धो न घर में खड़ी कर दी है, तो कहाँ चुराए पाउब? और काहे कहा था बहन जी ना आया, बाद में आया? वैसे मजाक में कहा तई सारे, नहीं शक हो जात। चला ठीक है, उठावा आवा। अरे गड़िया इस तरह ना उठावे, कहे पैदल ले चले चाहे। पैदल? हाँ। चला ठीक है, तू मूड़े पे लादे, हम इतना वजन ना ले चल पाउब। अरे मूड़े पे लादे की हमारे कहे के मतलब ना है। तो का मतलब है? पैदल चले के मतलब हमारा ई है कि गड़िया लै ला, चला पैदल लै चलते, चढ़ के चल ना पाउब, चाबी ना आए बा ओकर। अच्छा चला ठीक है, ले जल्दी ले। हाँ, समझ में तो का तोहरे जैसे चोर के काज नहीं कहाँ साथे पकड़ ली नहीं। ठेली? हाँ, ठेल दे, पिछुआ ठेल दे। अच्छा। ठेल पकड़े वाला, ही? तू ठेलबा नहीं करा। चला पकड़े ही। मोड़ लेबे हम। छोड़ा पहले, छोड़ा। ना रहता है एकदम से। देखा रहा भौजी, या लौटे उटे ना, नहीं देख लेंगे तो बहुत बड़ी दिक्कत हो चला जाए। दिखा क्यों ना, चला जल्दी। चली? हाँ। अरे यार, देख, ये बहुत तेज गया है यार, नई गाड़ी है ना। चला ठीक है, बढ़ाए चला। रुक जा, चलते हैं। ये यार, तई ठेल बे वजन यहाँ है। तो कहे तो। एक तो सारे खाए पिए कितना दिन से व्यवस्था चला। ना होती है, रुका रहा। चला, आवे दे। चला, जाए दे। काहे बुलाया हमका? हम का करी तोहका बुलाऊ? तो मैंने नंबर मांगे तो देबे नहीं, हमका खुद ही नहीं लाया है, उहाँ मिले बरे हमसे। तोसी मिले हम, अबे कहे ना होते तो आई हम तोसी मिले। तब फिर का करे चली आया है? हम जात ही, हम पूछब काहे बरे कहेन हमका ऐसे। जा तू नहीं का, हम तो कब देखे अरे का, हम पता नहीं कहाँ जाते भुलाई गए, अब हम जाई लौट के बताई। चला ये अड्डा खड़ी कर दे। खड़ी करते ही। हाँ, ये खड़ी कर दे, जाते चाय वाय पी के आवत है, ठीक है? काहे गुस्सा था भैया? मतलब तोका इतनी बड़ी चोरी करे ही बे, तू चाय पिए जात, हाँ? हाँ, मेहनत वाला काम हो गया है ना काफी, अब चलो चाय पी आवा जाए। तुहिन पूरी मेहनत ये करे, यहाँ मेन बात ई है। अरे तुहू करे, तू अपने घरे पी आओ, हम जाते अपने घरे पी के आवा। पहले चला अबे दुई तीन ठी और चीज चुरावा जाए, आज एक साथे का बेच बाच के सब एक कम से कम 2-4 महीना के लिए गायब हो जाए ना। इतनी बड़ी चोरी करे यहाँ, अगर तई का आदमी के शक हो गया कि पैसा कौड़ी यहाँ है, आ हम तो जनवाइत ना, तो पूरा जनवाए देत है। बात तो सही कहा था। तई पैसा पाए जे बाद कुल उड़ावे लागत, सब जान जाए, दारू पी के जे एक दिन नारी में गिर गिरे हा। अरे वो ज्यादा हो गिरे वो दिन। हाँ, तो ऐसे तो मनई जान जात कि पैसा तोरे पास आहे ढेर। चला ठीक है, सब बतावा ना, दारू पी के नारी में गिर गिरे हैं। क्यों ना सुनत है, अब चला चला, जाए। अगली चोरी चला, करा अब जाए। दूसर लहावा जाए। आई, हमार गड़िया का होई गई? आई, ई तो खड़ी रही, का होई कि भगवान? आई, कहूँ दिखाती हूँ नाही बाटे, के लाई के गवा मार गड़िया? आई, मोरी माई रे, बताओ, 1 लाख रुपया के हम गाड़ी खरीदे, कानी के लइके चला गवा, उछिन्न होई गवा। अब हम का करी भगवान, कहाँ जाई हेरे अब? केहू हइयो नाही हमरे घरे के लिया के चली जाई, कहूँ हेरी आई। चली साइकिल खाली कइ दी, जाई तई कुछ पेशाब कइ आई, फिर जाई। नई साइकिल लागत है यार। सुना? हाँ। कुछ समझ में आवत है? हाँ, समझ में आवत। सारे कौनो एकदम रोडिया में छोड़ दीन है। बार बार पगलाई, हर एक जगह पगलाई। अब का भवा? रोडिया पे ना छोड़ दे यहाँ, कौनो साइकिल खड़ी करे यहाँ। अरे यार, एक मिनट, पेशाब करता है यार। ओहमुन ओहमुन करे यार, चला तुरंत उठा ले, साइकिल उठावा। अब पेशाब ये करे दोगा, पेशाब करे देना, ओका आवे जाए तो उठावा जाए। पगला है यार, हाँ सब कुछ ठीक है, आ जाए तब उठाए, तू अब हम जौन कहते वो करा। ठीक, का करी? उठावा, उठावा साइकिल तू। अरे पागल सारे, अच्छा चलते उठा के लेके। हाँ, हाँ, चला। चल, ले। चली। हाँ, जल्दी। माँ, गाड़ी पता नहीं का होइ गई, अब का बताई हम, केका कहइ जाई। अब एक जने अब इतना दूर गवा है कमाए, पैसो भेजन, कहेन गाड़ी निकरवा ले, भाई उनका पता चले, दिमाग खराब कर दिए। कहिए बताओ, हम इतना मेहनत से कमाए के भेजबो करी थी और तू गाड़ी गंवा के बैठ गयो। अब का करी हम, पता नहीं कितना चोरी फराद होइहैं। बताओ ले, दुआरे से हमारे गाड़ी लेके चला गए। ए दई झरक ना दिन दुआरो ना छोड़त हैं, कहूँ अंते खड़ी होत तो मैं जान कहाँ से का उठा लइ जातेन। अब का बताई हम, कहाँ जाई हेरे। एक बात हमरे ना समझ में आती है, ई मुलमुलवा हमका काहे कहे तोका डब्लू बोलाए हैं मिले खाती। अब यही के ऊपर हमरे शंका लागत ये है। अब कहाँ जाई, पता नहीं कहाँ चला गा है ई। चल तही ओकरे घरे देखी, पता करी मुलमुलवा के। उ घरे न होए और कहाँ जाए। चली देखी तो घरे का पता होए उ। अरे यार, ई साइकिलिया खड़ी करे, का होइ गया? दिखातू ना आए बा। जा दमऊ चोराए रहे। ई साइकिलिया कहाँ उठाए जाता है? रख, रख, रख के चलाओ, रख। रख के, हाँ। ये तरह ना कहा तही रख के चलावे, तू तो कैसे कहा था? भी तो एकदम से। का भौजी, बात बतावा। कहाँ ई साइकिलिया लेके उठाए जाता है? अरे अपने घरे जाते और कहाँ जाते ही? तो कहाँ उठा के लेके चढ़ के जाना? मिस्त्री कहे यार पंचर बनवाए, कुछ देरी पैदल लेके चला। अरे कौन मिस्त्री है जो साइकिल का है पैदल लेके जा? हाँ बस, बस वह है, हाँ पैदल है। पैदल, हाँ, हाँ, पैदल है। अरे ले जाता नहीं। अच्छा तू बता, हमका कहाँ पठाए रहे तू? का भौजी, हम तो कहाँ पठाए रहे हैं? जब हम घरे रहे, कहे जा तोका डब्लू बुलावत है। कब, कब हम कहे हैं? जब घरे गए रहे हमरे। अच्छा हाँ, कहे रहा हो तो बुलाए रहा होंगे ना। बुलाए ना, हम गए कहेन, हम तोका बुलाए ना रहे हैं। चला ठीक है, लड्डू उड्डू दे खाती हमका, हमरे लगे आए बाटू का? लड्डू ना, माँ गाड़ी चोरी होइ गई। का गाड़ी चोरी होइ गई? तू ही सब जने जब कहे बुलाए, हम हुआँ गए हैं, हुआँ से लौट के आए तो हमारी गाड़ी गायब रही ही। तो हम का करी, हम सब थोड़को हुआँ चुराए ही। हम सब ना चुराए ही। पता नहीं का होइ, पता नहीं कि गड़िये उठा लइ गया हमारे। का गड़िये उठा लइ गया? और का? एकदम से? हाँ, हइये नहीं बाटे घरा। अरे, होइ सके केउ तोरे चीन पहचान के लइ गए होए। के लइ जाए? केउ रहबे नहीं भत के लइ जाए? मुलमुल, बता दी का हम ही लइ जाए ही? अरे पागल सारे, पगले यहाँ का बतावे बिना चोरावा गा है का? बहुत परेशान लागत है भौजी। अरे भौजी के दिन देखा भाई, अगर परेशान के देखबे तो मारा जूतो चप्पल गिरे का जान ले। चला ठीक ना बताओ। हाँ। जा भौजी, हम सब ना जानी थे। नहीं जानते हैं? हाँ, लेकिन बहुत भौजी दुख भवा, तो आज गाड़ी भला बताओ एकदम नई। हाँ, बताओ, अबे हम आजे के आज निकरवाए, आजे हमार चोरी होइ गई। तो भैया जानन कि नहीं? अबे हम उनका बताए ना, हमके कहूँ हेर ले यारिन बगल केउ लइ गया होए। बताओ ना करी हैं, कहते ठीक पर बताओ ना। हाँ, जिन बताओ। हाँ, हाँ। चला ठीक है, चलते और अगवा पूछ लेती हम। भौजी, हम बुलाए रहे तो कह दिन रहे, बाकी हमसे का मतलब है। चला ठीक है, तू सबने ना जानता तो कोनो बात ही नहीं है। जा, जा, जा। चल। चल। सारे पागल। कहाँ जाता है भैया? जात रहे, कह दिए का बा? अरे हमार गाड़ी चोरी होइ गई, तू जाना था का? गाड़ी लू का? हाँ, गाड़ी ले आजे, ले आजे चोरी होइ गई। हमार साइकिल खुदे चोरा ले हैं। और मुरमा तोहरा साइकिल चोरी होइ गई? और का? तू हेरे जाता है का? वो हेरे जात है। ये गाँव में कितना चोर पैदा होइ गया है। होत है, धीरे धीरे तो पैदा तो होत है। चलाओ चली, तोहरो हेरानी है, हमरो हेरानी है, आओ चला हेरिए दुनू। आवा देखे। चला वो अड्डा पहुँच गए, बस। ये रखा जाए। हाँ, बस यही अड्डा का एक आध ठी और मारा जाए, पहले इतना बेच लीन जाए। इतना बेच लीन जाए तो। यार, देखा, स्टार्ट करके चेक कर ली हो तो स्टार्ट हो जाए। अरे, चबिया कहाँ बाटा है? अरे यार, रुका, एक तार होत है निकाल चेक करी। देखा, निकाला। एक ही उज्जर उज्जर तार दिखाता है, ये निकाले बहुत हमें ध्यान से होत है। निकाला, चेक करा, देखा जाए। अरे यार, निकर त गा, रुका चेक करी। हैंडल तो लाग है ना, अगर स्टार्ट होइ गए तो सारे चढ़ चली हुए। हाँ, हम इहो चढ़ के ले चला। हाँ, कतौ पकड़ी उकड़ी जाए, देख लीन जाए। हाँ, और का, चला। ये यार, नहीं ज्यादा स्टार्ट ना होए, परेशान ना हो, गाड़ी बुला, लादा चला जाए। ना स्टार्ट होए ना? हाँ। चला ठीक है, फोन लगावत है, कौनो मैजिक उजिक डाला वाला करी। हाँ, वह बुलाओ, चला जाए, बस जुगाड़ होए पहले। चलिए, नया कपड़ा सपड़ा ली पहले। कबे? लेकिन मोबाइल में पैसो ना डलाए यही पे। ए, तै अपने वाले से लगा बे। रुक, हम बतात कौन मैजिक वाले। अरे, ओका का बोलते हैं? राहुल डाला वाला जौन है, वो अपन सबका बहुत गाड़ी सप्लाई करे है यार। ओकरे ले लगाई? हाँ, वो डेराबो नहीं करते यार, 500 रुपया, 1000 ज्यादा दे दे बस। दे, लेवा, हम लगावत हैं। लगावा। यार, घंटी नहीं जाती है यार। जाए, जाए। ओए, गड़िया थमाए आटा। साइकिलिया थमाए आटा, का पारा? कौन साइकिल बे? एक मिनट रुक यार। यही वाली। फोन काट। ई साइकिल के कहे यार? फोन काट। हमारा। ए, हमू लखा, ई गड़िया कहाँ से यहाँ आया है? अरे, गड़िया कहाँ से आया? हमार सबके, मतलब, गड़िया अपने आप ही खड़ी रही भाई, हम सब देखत ही तो। ऐसे कैसे चलिए? हमरे मुहारे खड़ी रही, अब पूछत बतउबो ना भाई हमका। हमका सबका ना पता है। अब भाई हम खुदे देखे भौजी, ये गड़िया पता नहीं कैसे आके खड़ी। इनका तो छोड़ा, डलवा मंगाओ जल्दी, लादा जाए। का हो डाला? अरे कुछ काम है। कौन काम है बता, अब ये बता, सुना देख ले, कहा था डाला मंगाओ भाई, लदवाई देंगे, लेके चला जाते हैं। अब इनका डाला मंगवाओ भाई। बता भाई, तई देरी ना पहुंची हो तो लदवाऊ देते हैं। अब भाई साइकिलियो लदवा देते हैं। का भैया, का बोलत है, कुछ समझ में तोरे आवत है? हमरे कुछ ना समझ में आवत है। का भैया, का बोलत है? का लदावा के का था, गाड़िया साइकिलिया? ए भैया, तू सब अपन अपन गाड़ी ले आ। ऐसे कैसे ले? तू सब चोरे है का पक्का? हमका लाग गो तू चोरे है। चोर ना बाटी यहाँ, बिना मतलब इल्जाम जिन लगावा भाई, देखा तो अच्छा, अरे यार, अच्छा हाँ भौजी, तोहरे तो गड़िया अटे ही। तो हमरे दुअरवा से हियाँ कैसे पहुँच गया हमार गड़िया अटे तो? अरे तो भौजी, हम सब का जानी कैसे पहुँच गए, बोले ना दे, संभारत रही बात, हाँ, ठीक, ठीक। हाँ। हम का जानी कैसे पहुँच गए। अपने आप आई। अब हम एक भाई ना जाए, चला, चला जाए। हाँ, चला। कहाँ जात है? न चोर आते। चोर तो हइये न, देखा, अबे और के गाड़ी लेके आए हैं? हम सबको चोर ना, तू बहुत शरीफ घरे गए, ठीक है? अरे शरीफ दिखाता है तू सबने, बोले? बहुत शरीफ है ये, हटा। कहाँ जात है? कहाँ जात है? अरे भैया, मारे ना। पहले रुका, खड़ा हो। अगर घरे बताई देम ना, तो एको डंडा पड़े ना, बताओ घरे केउ जाना था तोका सबका? नहीं भौजी, घरे जिन बताऊ। घरे केउ जाना था चोरी करत है? नहीं, घरे केउ ना जाना चोरी करत हूँ। कई चोरी करे तब से? अबे तक तो कब एक करे हो चोरी? वह चप्पल उप्पल चुराए के पहले जूता। हाँ, पहले जूता चप्पल चुरावत है, अब तई बड़वार चोर बन गए। अब आइंदा से चोरी ना हो, गाड़ी ले चल के हमारे दुआरे खड़ी करा। अपन खड़ी कर लू जा। फिर कहे, हम घरे बताए देत तोहरे। हम चलते भैया, निकल। साइकिलिया के खड़ी करे, बतावा, चला पहुँचावा। साथे रुक बे, मार खाब तमहू, मार खाब तहू, मार खाए यहाँ। ठीक है, उनका साइकिल पहुँचा, भौजी तू हम जाते। ला भौजी, चबिया दा पहुँचा दी। काहे चबिया दी? चबिया हम दे रहे जो लेके चला आए हैं। अरे भौजी, इतनी दूर यार, चल के जाए के परे। पैदल जैसे लेके आ रहा, वैसे लेके चल के पहुँचावा। चला ठीक है। हाँ, लेके चला। भैया जिन बताऊ ना, हमार बहुत बेइज्जती हो जाए। ऐसन काम करत रहा, बताओ भैया। नहीं जिन बताऊ। चला साइकिल पहुँचावा हमार पहले। हाँ, चलते भैया, चलते। तई चबिया दे दे, तू कतौ घूम घूम के चला। ऐसे लेके चला। ऐसे लेके चुराए लेते, बतावा ता चोर है कि ना? चला भैया, ठीक, चला पहुँचा देते हैं। चला। बड़ी वजन यहाँ चबिया दे दे तू। लेके चला ऐसे, वजन तब ना नजर आवत रही ही। चला।